अबे सामने, हाँ, किधर? मालिक, आज कहूँ आइस वाइस आए है? हाँ, कहाँ से आई है? आए है। का है? भंडारा है सूरज प्रधान के यहाँ। नहीं, भंडारा वंडारा नाहीं खाई था। काहे मालिक? अरे जानत हो, छोट मोट आदमी के यहाँ नाहीं जाए थे हम भंडारा खाए। तब और बड़ा वाले बताई, और बड़ा, ऐसे बड़ा है जी, बताई उनके नाव। बताओ। विधायक के यहाँ से आई है। अब विधायक के नाव बताई का तो? तू भी छोट मोट सोच रखत हो, विधायक के यहाँ आइस खाए जाइबे हम? तब सांसद के यहाँ से आइस आए है, अब वहाँ उससे बड़े तो नाहीं हो मालिक के जान। सांसद के खाए हो, सत्यम सांसद के यहाँ से आइस आए है। बहुत बड़वार आदमी है का? बहुत। सांसद? बहुत तगड़ा। उन्हों के ना जाबे खाए। तो मालिक हमें छुट्टी दे दो, हम ही जाई खाए आई, तोरे कारण हम काहे भूखन मरी? अबे सारे। जिंदगी में हमरे क्यों लिया? पेटवा है। पेटा ही ना करो, हमरे यहाँ रहत हो, हम नौकरी पे राखे हैं तुका, तनख्वाह हम देत हैं, संझा के तुका हम। ओ मालिक, नमक रोटी खात खात जीव कचाई गए, कहूँ पूरी सब्जी खा जो, पेटवा निकल जाओ। फोन आवे लाग। धीरे भाई। केके फोन है मालिक? अरे अंबानी के आए हो। धन्य हो मालिक। हेलो। अंबानी के फोन आई। ये ना कि नहीं गर्मी आई जी पे ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। देखा जाए। ले, फोन का काटो। कहत रहे मालिक? ले, फोन काटो यार, तू धीरू भाई अंबानी बताओ, फोन किए ना, कहा था कि हमसे बात कर लो। छोड़ो। ये छोट मोट मनई से बात ना करा करो मालिक। हमार जो कच्चा हो गया है धीरू अंबानी और मुकेश अंबानी के नाम सुन सुन के। लियो मालिक, एक काम रख ली मोबाइल ये मालिक। हाँ, हाँ, बिल्कुल रखो। सबके यहाँ नहीं, आगवा से हाँको यार। ए मालिक, कोई फोन आवत है तो जो कच्चा करे, हाँको, हाँको। के आए साला फोन कर देते? टाटा फोन की नहीं मालिक, मैं कुछ टाटा लिख। टाटा बिरला? हाँ मालिक, वही है। लियो। काट दो फोन, हम बात ना करबे छोट मोट बात से। क्यों छोट है मालिक तोरे आगे? अरे फालतू के है, हमें अपना समय कहाँ है बात करेंगे? काट दिया मालिक। मालिक तो छुट्टिया दे दो, जाई खाए आई, नहीं भूखन मर जा तोरे कारण, यहाँ तोरे घरे नून रोटी खात खात हमार का जो कचाए। गर्मी आए लागे, थोड़ा हवा लगाओ। तो अरे मालिक, अपना तो नून रोटी खाता है, हम के जीव ले लिए पे आओ। बहुत खवाई था। अबे चलो, अबे हम देखो, वही फोन आ गया, कौन मेरा फोन है? क्या है? ना, रिलायंस वाला कुछ लिखा है। क्या लिखा है रिलायंस का? पूरा बताओ। रिलायंस के मालिक लिखा है ना। अरे छोड़ो यार, रिलायंस के मालिक साले फोन करके फालतू बैठे हुए। यो बहुत छोड़। हमका टाइम नहीं है बात करके, बात करो तुम। बोलो। हेलो। मालिक के पास टाइम नहीं है, तोरे पास फोन मिला को, बार बार फोन ना मिला करो, अपन जियो कंपनी देखो। हमार मालिक इतना बड़वार है कि तोरे जियो कंपनी का बस छीन दे तो खरीद लिए। रखो, नून रोटी खाए खाए गुजर करी थे। फर्जी आयो है, बता दिया ना। ज्यादा ओवर राइटिंग में बात किया करो, समझो? गुस्सा लागत हो मालिक, ये लियो, ठंडा ही लियो, ठंडा ही लियो। हाँ, यार, हाँ। ठंडा ही लियो, ठंडा ही लियो। फिर कोई फोन आएगा, राजनाथ सिंह आए। यार, ये सब का करे, पूछो का करे, का करे फोन की? हेलो, रक्षा मंत्री राजनाथ सिंह बोलत हो? अच्छा, अच्छा। पूछ लो का करे के। मालिक तो हमार बहुत बिजी हैं आजकल। साहब, हमार गलती माफ करो, हम छोट मोट मनई होई, लेकिन अब मालिक हमरे कहा था, हमरे पास टाइम नहीं है बतियाए। ठीक है साहब, गलती माफ किहो। जय रक्षा मंत्री आए फोन किन ना तू, अब इनसे ना बतियाइयो तो कोई से ना बतियाइयो तू। ये सब छोट मोट है, हम बिजनेस के बारे में भी बात कुछ सोच रहे हैं, माइंड पर ला रहे हैं, वो बीच में अपन फोन करके। लियो, ठंडा जाओ, ठंडा जाओ, बिना हाथ के ठंडा जाओ मालिक। यार, एक बात बताओ यार, हम एक बड़ा सा बिजनेस सोच रहे हैं। कुछ घुसर के कनो तो बिजनेस जैसे सोचो। कुछ एक छोटा सा बिजनेस सोच रहे हैं, कहो। मालिक हो, बिजनेस छोटा सोचो या बड़ा, हमरे लागी भूख, हम जाइते आइस खाए। पहले सुन लो, 1 मिनट की बात है। अगर मेन के कुल सुना सुनाए पकावत हो, अतरे बड़वार बड़वार मनई फोन करते हैं, अगर तनी बस सिफारिश लगा दो तो तार काम हो जाए। अपने आगे कोई कौन सिफारिश साले, वैसे हमसे रुपया लिया है तब इतना बड़वार बने हैं। सूटकेस भर के पैसा भेजे थे तब वो कैसे आएगा फोन? क्या है? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के फोन आवा है। अरे यार, उनसे बात ना करो, बिल्कुल बात ना करो, काटो। नमस्ते, नमस्ते साहब। साहब, काफी थे तोहार फोनवा उठावत। मालिक हमरे यहाँ है, प्रधानमंत्री जी के फोन आवा है, बतिया लो। हमार तो हालत पंचर हो गया। हाँ, नमस्ते, नमस्ते, बताओ। हैं? हाँ, हाँ। नहीं, नहीं, वह फंक्शन में हम ना पहुँच पाएगा। हाँ, हम ना पहुँच पाएगा, टाइम नहीं है, ना पहुँच पाएगा। ठीक है, एक काम करो, एक काम करो, बिजनेस हमरे दिमाग में आ गया। माननीय मोदी जी का तू मना कर दियो, जेकर इंतजार सारी दुनिया करती, और तू इतना बड़ा मालिक हो गयो कि उनका मना कर दियो, उनसे नमस्ते करवावत हो। अरे यार, प्रधानमंत्री हमसे है, हम उनसे नहीं है। वो तो हिंदी और अकेले उनका। हाँ, बिल्कुल बढ़ाते जाना। जौन कही उतना करो, नौकर हो, नौकर में रहो। ज्यादा ओवर एक्टिंग करने की कोशिश मत करो। भूखन मार डारे हो, नमक रोटी खवा खवा नौकर बनाया हो। जिस नौकरी मार दी हम ठोकर। अतरे बड़े बड़े मनई फोन आवत है। अगर हम करोड़पति बना दी तो? मालिक, नौकर नहीं है, तुम करोड़पति के ऊपर बैठो, साले के, बराबर बैठो। मालिक। आओ ऊपर बैठो। ए मालिक, हम कबो जिंदगी में तोरे ऊपर नहीं बैठे। हमारे ऊपर नहीं, ऊपर बैठो, बराबर। यो बराबर नहीं बैठे मालिक तोरे ऊपर। इनका हम गोरखपुर में एयरपोर्ट बनावे के लिए ठेका दे दी। जाओ तू गोरखपुर में एयरपोर्ट बनवा दो। कौन मेर एयरपोर्ट बनत है मालिक? एयरपोर्ट। कौन मेर? हवाई अड्डा। जाओ हुआँ के तुम्हें दे दे हम। हवाई में कौन मेर अड्डा बनाई मालिक? हवाई नहीं, हवाई अड्डा, हवाई जहाज वहाँ उतरी। एयरपोर्ट। अच्छा, हवाई जहाज उतरी। हाँ। ए मालिक, तो खूब देखा जाई हम सभी बैठ के। देखा जाई नहीं। और एक यहाँ परसपुर में जंक्शन बनवावत है, कंपनी खरीद लेहन है। ई जंक्शन का है मालिक? स्टेशन, स्टेशन, जहाँ से गाड़ी मिलत है, ट्रेन व्रेन मिलत है, बम्बई जाए के लिए, दिल्ली, आगरा, बनारस। इतना बड़ा बड़ा ख्वाब देखाओ तो खवाओ तो नून रोटी। और नसीब में नून रोटी लिखा है, डॉक्टर मना कर दिए हैं कि रोटी, सब्जी, दाल, चावल, वो सब मना किया है। तोरे शुगर है, चाय पीते नहीं हो, कॉफी पीते नहीं हो, अब हम उमन का करी? तोरे शुगर है, हर एक बीमारी लिहा बैठे हो, नमक के रोटी खइबे करी हो, दाल के जूस पी हो। अरे मालिक, खवावे जो है नमक रोटी, हम खवाई है, हम खवाई तो है। हम जाई थे आइस खाए, कुल मिला के बस, बस। सुनो, आइस खाए ना जाओ, नहीं तो ब्लड प्रेशर हाई हो जाए। चाहे ब्लड प्रेशर हाई हो जाए, चाहे जौन हो जाए, हम आइस बगैर खाए लौटब ना। तू हुआँ रसगुल्ला देखत हो, तैसे तोरे भूख लाग जाती ज्यादा। हाँ, तो लागे जो। और रसगुल्ला डॉक्टर मना किया है तो जिंदगी बीत गए, तोरे यहाँ इतना कंजूस मालिक हो, रसगुल्ला के तो दर्शन नहीं होता है। पेट आपन आए, लेकिन हिसाब किताब से खावा करो तो स्वस्थ रहो। मालिक हो, हम कुछ सोचित नहीं है, तू अपना अकेल बैठो, या जो अपन बेना, हम जाई थे आइस खाए। तो एक काम करो, हमारे चाबी ले जाओ, सूटकेस भर रुपया रखा है, ओका ले जाओ, वो दे दो। एक में ठेकेदार हो, इंतजार करते हो। अरे गोंडा फुहारा चौराहे पे हम खड़े हैं, इंतजार करते हो। तो चाबी कहाँ है? चाबी शायद, अबे चाबी हमें वापस देवरा नहीं देवरा। देखो है जेब में? है? है, है चाबी। देख लो, है? है, है मालिक। है, या है। हाँ तो जाओ। और गोंडा फुहारा चौराहे पे खड़े हैं मलखान सिंह। 100 रुपया वही में से ले ले, चाय वाय पी लेबे। 100 ना यार, तू 1000, 2000 ले लो यार, निकाल लो। ठीक है, जाए। कोनो दिक्कत ना लियो। मालिक। दिक्कत होई तो बताओ। और सुनो, हुआँ से लौट के आओ, तब जाओ गोरखपुर। गोरखपुर में एयरपोर्ट बनत है। अरे मालिक, जे कमाओ तो कह ले दियो। एक कमो हुई जाई। ठीक है मालिक। हम कुछ लंबा सोची थे तब तक। ठीक है मालिक। हाँ, ठीक है, जाओ। ए, यहाँ, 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 यहाँ। मालिक, जात में हम फिर बुलावा न करो। हमरे गरम लगे, थोड़ा बेलो। वाह रे मालिक, अतरा बड़वार मनई है, एक ठो डीसी नहीं खरीद लिया था। वाह, जल्दी आओ।